बल्ले, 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 हाथ टूट गया, बल्ले, बल्ले। बल्ले, बल्ले। भाई, का होई गया? अरे, हाथ टूट गया भाई, खुशी मनाई, और का? हाथ टूटे तो खुशी होता, तब क्या खुशी मनाई? हाँ, हमारा खुशी के मनाई? अरे भाई, तो हाथ टूटे तो खुशी ना, तब पागल है। हाथ टूट गया, बल्ले, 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 बल्ले। अच्छा, टहलवा जी। अरे, दिक्कत न लो तुम भाई, ये लौंडिन का नंबर नहीं बना लो। हाँ। अरे भाई, साइकिल लादे कहाँ ले तो बैठ के जाए के ऊपर। अरे, तुमसे कौनो मतलब? साइकिल हम आपन लादे हैं, तुमका का करे? हैं? हम कहना बैठ ले, तू बढ़िया रहा। काहे बैठ ले हो? कहूँ ग्रीस तेल फालतू आवत है, हैं? पैसा लागत है। हम साइकिल की इज्जत करत तब हाँ साइकिल इज्जत करते हैं। बल्ले, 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 हाथ टूट गया, बल्ले, बल्ले। भाई, का होई गया तुझे? अरे, हाथ टूट गया भाई, खुशी मनाई था, और का? हाथ टूटे तो तब खुशी मनाई। तब क्या खुशी मनाई? हाँ, हमारे तो खुशी के मनाई। अरे भाई, तेरा हाथ टूटे मत। हाथ टूट गया, बल्ले, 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 बल्ले। ए, मेरी ओ, बल्ले, बल्ले। जोर का झटका। बल्ले, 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 बल्ले। अरे, जब की खुशी है, आज खुशी खुशी हो जाता। अरे, अब हमसे ज्यादा को खुशी होई? हमारा आँख फूट गया है, इससे ज्यादा कोई खुशी होई? खुशी है। हेलो, हाँ, मैं कौन शहर आई है, कहाँ भेज दी? कोई साइकिल कांधे पे ले रहा था, कोई खाट में तो खुशी मनावत है, और कोई आँखी फोड़ के नाचत है, कौन शहर आदमी? ओ नाना नानी, नाना नाना नमस्ते। अरे भैया। नाना, काहे मारा था? आशीर्वाद दीन है भैया। सही बात है। हाँ। नानी, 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 तू आशीर्वाद दे, तू लागत हमार। नहीं, हम आशीर्वाद ना दी तो भैया, तू इतने दिन बाद आई, उसे मारा था। अरे शांति की मम्मी, हाँ। जाओ कुछ पानी का इंतजाम करो, पानी वानी दियो, तो के खाना का इंतजाम करो, खाना खाए, थके हैं, दूर से आए हैं। हाँ, जाए। ले भैया, पियो। Oh no! पियो भैया, चाय पियो, फाइन खाओ। ये नानी की जूता लेके हो, मोबाइल लेके हो। अरे चाय है भैया, ये फाइन हुआ, फाइन खाओ। ये फाइन है? या चाय, वो फाइन है। ये मोबाइल है, जूता है। अरे बोरा खाओ, फाइन खा दिया। लियो खाओ भैया। अरे ये खबर है भाई। अरे मिल्क केक है, इधर खाना वाना बनाओ भैया, भूखा है, दूर से आए, नतिया भूखा है। अरे खाना लाओ। ले भैया, खा लियो। लियो खाओ भैया। ये तो कंधा लेके आई है। अचार में खा लेके। खाओ भैया, लियो, खाओ। नहीं, ना, नहीं, पेट भर गया हमारा। अरे, हम सब यहाँ कहते तंदूरी रोटी आए, सब्जी आए, ये चौपाटी आए। खाओ भैया, लियो। ना, ना, पेट भर गया, बाद में खा लेते हैं। अरे, भूख खाए लगी है, ना, ना, भूख लगी। दूर से आए हो ने, कहियो नाना की भूखे रहेगा भैया। अरे, ना, ना, भूख, पेट भर गया, बाद अरे, में। खाए लियो। हमका लागत खात नहीं है भाई, अचार नहीं आओ। कहाँ रे शांति की मम्मी? आई जा, आई जा। लाओ, अचरवा लाओ। चलो, लियो अचार भाई, आप खाओ भाई। टहर घूमे तो अबे खा लो। खाए लियो भाई। अरे ना, बाद में खा ले। अरे, बहुत दिन के बाद है, खइया में तो हमारा अरे, हम ना, ऐसा पेट भर गया, देख के ही सब। अच्छा, तो ठीक है, घूम के आओ, तब खा लियो, खा लियो खाना। हाँ, हाँ, खा लियो, तो मार डालो। Oh no! आप मैं कहाँ भेज दियो यहाँ नाना के आन खाना, खाना खिलावा, फूल कबार खवाए दिए थे। हाँ। भूख लाग ही। बच्चे हमारे तो मदद करेगा। भिंडी खा खा परेशान हो गए। बच्ची ना। बच्ची नहीं गई तब का कही तुमका? हमका डार्लिंग कहो, महबूबा कहो, मेहरबा कहो, I love you कहो, जानू कहो। ए, इनसे शादी। अरे तो हमसे शादी कर लियो। ए, इनसे कोनो पागल से शादी करी, पता नहीं कहाँ ये एक्सेप्ट करे। दो लाइन बना ला, मत दूसर लेके जाई, ये जवानिया के मजा कौनो दूसर उठाई। चली कहूँ 5 स्टार होटल तो देखती। मम्मी, कहूँ पागल के शहर में आई है, यहाँ बच्ची का तो आदमी बक्कत है। अरे भौजी के मरा कहवा। अब मैं रखो कोनो शरीफ आदमी आता है तो पूछ ली। ये कोनो होटल वोटल होतो, भूख बहुत तेज लागी। बिल्कुल होटल बताऊंगा, लेकिन एक शायरी है। अच्छा। एक शायरी है, वो शायरी कहूंगा। पान की दुकान पे जाऊंगा, वाह। एक पुड़िया पान खाऊंगा, वाह। पिच से थूकूंगा, वाह। फिर घर को चला आऊंगा। वाह, लगता है तुम शायरी वायरी लिख लेते हो। हाँ, लिखते भी हैं और शायरी कहते भी हैं। फिर भैया, कोनो सस्ता होटल में लेके चलो, पेट भर के खाई लियो। चलिए, आपको मैं 5 स्टार होटल में भी ले चलूंगा, सेवन स्टार होटल में भी ले चलूंगा। आप जहाँ का खाना पसंद करें, वहाँ खाइएगा, पेट भर के खाइए, जम के खाइएगा। फाइव स्टार में ले चलो। हाँ, चलिए। ई सार कौनो होटल में, होटल के पास है? एक फाइव स्टार होटल है, सेवन स्टार होटल है। ये भाई साहब, आइए। अंदर जाइए। सर, ये कौन फाइव स्टार होटल है कि? ये होटल है, यहाँ देखिए, जितना मर्जी जमकर आप खाइए, इसमें एक भी दाम नहीं पड़ेगा, एक भी पैसा नहीं लगेगा, जितना मर्जी खाइए। देखिए, ये है हमारा होटल। खाइए, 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 खाइए। अरे, खाइए। लैट्रिन में ले आया है। इसमें हाथ तो डालिए, देखिए। अरे, लैट्रिन है। मर्जी रसगुल्ला निकालो, कहाँ पे ले आए? छेना निकालो। ये लैट्रिन पे आया है। अरे भैया, खाइए। ये लैट्रिन में ले आया साला, पता नहीं कहाँ से पागल है। भागो यहाँ से। ये का हो? भैया, मोबाइल ही। मोबाइल है? हाँ। ये मोबाइल बम आय। हैं? मोबाइल में बम रुकवाया हो? नहीं भाई, मोबाइल आया। अरे, मोबाइल बम आय, बम। अरे, दौड़ो, दौड़ो। अरे, भागो भैया, भागो, छोड़ियो। हाय दोस्तों, साजन किंग साजन यूट्यूब चैनल लाइक, जैसे कि आप देख रहे हैं यूट्यूब चैनल साजन किंग साजन, हमारा चैनल देखिए और सब्सक्राइब कीजिए। अगर हमसे कोई गलती हुई हो तो माफ कीजिए। धन्यवाद। जय श्री राम।